अरे कहाँ लइ जात हा, बतावत जाबे। वही नहरिया में लइ चलते तो हम बताए। अरे यार, छोड़ दे। अरे भाई, ए, जड़ात हा रे। चुप्पे रहना, जौन कंटा पे मारब ना। का मारबे? अरे जड़ात हा, कहते निकाल। खाना बना लिहू? हाँ, बनाई लीन तो। हाँ, निकाला, खा ली हम। जाए के पहले हाथ गोड़ धोई के नहाई के आवा, तबे खाना देब, बता देत ही। ई कवन बात या, हम नहाब न त हमका खाना न देबू? नाही, 12 बज के बाटे, इनके जूड़िन घेरे बाटे। इतना ठंडी पड़त या, हियाँ देखत या खून हमार जाम हो जात है। अबे हम चालू कर देब, खूनो त आइयो ना, लेकिन तो बाल्टी में रखी बा, उठावा जाए, नहाई के आवा। हम नहाब ना, हमका खाना वैसन चाही बस। अबे हम दे देब, घूम के आवत बाटे, पता नहीं कहाँ कहाँ से आवत बाटे, हम खाना खाए, जा नहा धोए के आवा। पता नहीं कै दिन होइ गया नहाए। कै दिन का बा, जब 16वें दिन है। 16 दिन होइ गया, अबे कम भा पाए। और का, अबे हमार का जौन अट 14 दिन कम है एक महीना में। एक महीना हो जाए तबे नहाबे तू। और का, महीना महीना पर नहाए के चाही। जाए के नहाए के आवा, बस तबे खाना मिले, नहीं तो आज खाना मिले ना, इहो जान लिहा तू। नाहीं, खाना हम ऐसन लेब, और जे डेली नहात है ना, वो है लंठ, उनका आयु घट जात। हाँ, त तोर पास बहुत दिमाग बाटे की। अच्छा, निकाला, खा ली। चला जा ना, बताओ फिर। जाए नहाए के आवा। हम ना धोब न जा। हम खानो न देबा, तू आया खाए लेकर रे। अब 12 बज गए बाटे, इनके ठंडी न घेरे बाटे। गोड़ हाथ धोइ ली, खनवा मिल जाए बस कैसो। अरे राम हो, बड़ा ठंडा पानी बा, कैसे गोड़ धोई हम? बस अब खाना मिल जाए कि जान। दीदी हो, चला खनवा दे क्या? चलो ठीक बा, खनवा दे दी। हमहू गोड़ हाथ धोए के आई, हमहू खनवा मिले ना। तो का करे, नहाए के आग ना, तू हाथ गोड़ धोए के आ बाटे? ए, नहाए यहाँ, इनका जौन खाना दे जाती है। और का, हम एकदम सब रहीन नहा ले। ए, झूठ बोले कहि दे बस, हम चलता ही घामे बैठे, खाना लेके आवा, हम बता देते हैं, ठिकाए ना। का भैया, सबसे ठंडा पानी कहाँ बा? हे दीदी, वहीं बगलिए नहरिया में बा पानी सबसे ज्यादा ठंडा। चला, इनका हम बताई थे भाई, हम ले चली बोर दी, इनका नहाए कहा जात जौन सुनात ना है ना। चला। चला। रहा ठंडी अउ जड़वाई ले। अब किन दरखास्त हम लगाए ही भगवान की, एक महीना में तोहार ट्रांसफर हम कराई थे। No, no, no. तू से कहाँ जाता हो? हैं? हैं? का हुआ हो? ए, बाहुन भाई मिलके का वाई करता है यार, बताओ भैया। अरे कहाँ लग जाता, बतावत जाबे। वही नहरिया में ले चलते तो हम बताई जो नहाए बिना कहे के पड़त है। अरे हम नहा लेब, छोड़ा। का यार जीजा, नहाए में इतना झंझट करत रहते, अगर घामे में खड़े हो जाते चमकत रहते, अनियारे में दिखाबे ना करते हैं। कबे? और का? भाग, इतना हम करिया ना, यही बता, बता तू। चले नहाता। अरे नहा ले, बार बार नहा नहा जी नहीं करा, बता देता ही। कब नहावे फिर? अब ही नहाब, लेकिन अब हमारे डर के मारा ई लाग गया है। जाए ना दू दीदी, इनका ये बहाना बहुत करत हैं। हाँ, ये बहुत बहाना करत हैं। चला त। अरे बहाना नहीं करत, कातिक पानी गरम होइए तब आवत ही। का दीदी, इतना देर से करत हम, बाढ़ तो ना आई जाए, रुका हम देख के आवत ही। मेहरारुआ के डर से और नहाए के डर से हमका कौनी कौनी कहीं भागे के पड़ता। अरे राम हो, जौनी की जा पानी न मिलत है सा नहीं के। एह की चला। दीदी हो। का भा? हुआँ ना बाटेन जीजा। कहाँ गएन? वो भाग गएन? जौन सोचत रहे उहे होई गए। चलिए अब गाँव गाँव हेरी उनका हम। का कर, अब चला। चला तो। कहो तोहका जड़ात ना ना यार? नाही यार। अरे यार, हियाँ इतना जड़ात है, तोहका जड़ात ही ना आइबा। कहाँ जाता है भाग के? अरे कहाँ जात का भाई यार, हमरे मेहररुआ। हाँ। अरे यार भाई, छिदाई के सरवा, वो दुइनो जनी मिल के छिदा के लइ जात रही नहरी में भाई, नहवावे हमका। भैया, प्रेम के जीजा के देखे है? ना है, उनका ना देखे, काहे उनका हेरत है? नहवावे बिना पकड़े रहे, कहेन जात रहे बाथरूम करे, भाग गएन। अरे, नहाते ना का? नाहीं, नहाते ना, महीना महीना, 15-15 दिन होइ जात नहाए उनका। कैसे बियाह कैलू, पहले ना पूछू हो? का पूछी, जब गए रहन देखे, फेशियल कराई गए रहन, एकदम पसंद आई गए हैं। अच्छा, मतलब गोर भरा है। हाँ। तो नहाए के डर मारा वो भाग गा है। हाँ, तनिक चला ढुरवा दे तो। हमहू चली? चला, चला, तनिके मिल जाई, का पता तोको ज्यादा पता हो कहाँ कहाँ जात हैं। चला है, देख ली। चला आवा। त आवा हियाँ नहाई जाए। ए, एक बात बता देत ही भाई, पानी ना डाला ना, हमार तो ठिकाए ना, बता देत ही। का कइ लेबे बे ते? का कइ ना लेब यार, हटा ना यार, पानी से ऐसे हमार एलर्जी है यार, लंठाई ना करा, बता देत ही। अरे बंद करा यार, छिट्टा पट्टा जड़ात ही ले यार, हट जा यार, बहुत गलत काम तू कइ दिया, जान ले। पानी तोहरे या पड़े, इनका लइ चला भौजी, नहवावा तो। लइ चला, पकड़ा तो। अरे यार, रुक बे भाई। कहाँ रुकी, मले छोरना ऐसा जान के न पाला घेरे है। लइ चला इनका, कहाँ लइ चली? हथवा बांधो, हम ये लइ चला तो। अरे छोड़ा, हम नहा लेब, कहत ही तो। नहीं, तू रहा। का नहा लेबे तू? तू कहाँ मिल गया इनका से का? हाँ, तोहका नहवाउब, चला, वहीं टंकी में बहाए दीन जे इनका, वो हाथ बांध के। अरे भाई यार, आ जा यार, चल। छोड़ा यार, ए। इनका ही टंकी में बहाए दीन। पहले जाते हाथ खोला, हाथ खोला। काहे हाथ खोला? भाग जाए भाई। अरे ना भागब यार, छोड़। अरे हाथ जिन खोला। खोला तो रुक जा। हाथ जिन खोला, कहत। पकड़े रहा यार। यार भैया, ये फिर झूठ बोलता है। इनका हाथ बांध बताई, हाथ बांध के टंकी में बहाई। पकड़ा तो प्रेम तनिके। नहाए ले तो जाए आई बहुत। पकड़े, बांध दीदी। इकट्ठा गई। रहा सारे, तोका हम बताई थे। रहा, कतौ मिल गया जवन कंटापा मारब ना। पहले चला नहा, इतना रूसी भरे है दाढ़ी में। कुछ ना है ना यार। चला नहीं बैठा हो। अरे यार छोड़ दे। अरे भाई, ये जरा ताजा रे, हम जरा रे। छोड़ दे कातल, छोड़ दे यार, छोड़ दे यार। हे, बहुत ठंडा पानी है यार। ए, वैसे बहुत ठंडा है। ए, रुक जा यार, निकाल दे भाई। हाँ, निकाल दे। डुबकी ले ले बस। अरे, हम डुबकी ना लेब, कहत है, छोड़ दे। एक बार ले ले। अरे, देखा दिया भौजी, करे तो जरा तो हो। पूरा टंकी गंदा हो गया। जगह से। भौजी, लोहे, भौजी, लोहे के बरस है? नाही, बरस ना बा बहिन। तनी रगड़ दिस, लोहे के बरस होता। चुप्पे रहना, जौन कंटापा मारब ना। का मारबे? अरे जरात है, कहते निकाल। बरस ना ना भौजी? नाही भैया, बरस ना बाटे। इतना मलेच्छ ना रहे, ये पूरा टंकी गंदा होइ गया। अरे आदमी है पैजामा यार, हमार ब्लड जाम होत बा। अबे तुहूँ जाम होबे। अरे निकल दे यार। निकाल ले हो, नहीं बटुर की ही ठंडी है। चला, काम भरे के नहाउ लेहे बाटेन। अरे यार, एक महीना फुर्सत। अबे नहवा, बिहान फिर ऐसे बोड़ा बगैर ना नहाबे तो। अरे चुप रहा। अबे कहा था एक महीना के फुर्सत भौजी। अरे कम से कम यार कपड़वा तो निकाल ले के रहन तो कसे के यार। हाँ, अब भाई कपड़ा निकलोगे तू। चला उठा। अरे कहाँ जाई उठ के, भागौ ला ना हम। इनका लाई जे घरे कपड़ा बदला। रहा सारे, कबो ना बतलाब सढ़ुआइनी से, बता देते ना ससुरारी जाब हम कब। चुप्पे रह, अबे नहा लिया, नहीं फिर लई चला बोर दे भाई। तू बहिन भाई मारे हमका लाई दाई ले। चला बे घरा और नहवाई थे। दिमाग ना सनकाऊ, बता देत ही तोहका। नहीं दीदी, टंकी के पनिया गंदा रहन, चल अब साफे पानी से नहवावा इनका। चला। ऐसा कंटापा वहीं गिरे ना। तो भैया रे, जयराम जी की, आप सब देखेन होइहैं भाई वीडियो में कितना गति होत भाई। अगर वीडियो पसंद आए हो तो लाइक, शेयर और कमेंट में बताइए कैसे लाग वीडियो ना भाई। भौजी, इनके कड़ू तेल मालिश करा, नहीं सही से ठंडी लाग जी। अरे यार, बहुत ठंडा पानी रहा। हाँ यार, 10 दिन पानी भरा अटे उ। तो नहात ना रहन, का करे ई? चल मारा यार, खजुली होए यार। खजुली नहीं, सब होए तोहरे। और का? भैया रे, वीडियो कैसा लाग, कमेंट में जरूर बताइए, और चैनल भैया जे नए होइए, सब्सक्राइब कर लेइए।